अरे बड़की जीजी, ई बरतिया काहे इतना चिल्लात है? अरे यहाँ तो शादी बियाह का माहौल चलत बाटे, ई ना कि शांति से देखी। अरे उ कुर्सी मांगत है कि कुर्सी पे बैठ के द्वार पूजा देखब। कुर्सी? कुर्सी पे बैठ के कोई द्वार पूजा देखत है? अपने घरे कुर्सी भले ना मिले, यहाँ कुर्सी बैठे के चाहत है। अरे इतना सारा सामान देहला के बाद एगो कुर्सी खातिर झिक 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 किए हैं। हाँ, इतना सारा सामान देहला के बाद झिक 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 किए हैं एक कुर्सी खातिर। तब नहीं करे के चाहत रहे गोबराहा के वैसन घर में शादी। इतना बढ़िया व्यवस्था किए हैं गोबराहा, तब्बो एगो कुर्सी खातिर झिक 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 किए हैं कब से। हाँ बड़की जीजी, सही कहत है। ई लालची लोग का कौनो भरोसा नाई है कि बाद में गोबराहा के लड़की के साथ क्या काम करिहैं। ए बड़की जीजी, ऐसे तो हम लोग कुछ बोल नहीं सकती, तो एगो गाना वाना गा के तनी ताना आना मार दे बरतिहा के तो। दखिनहा, सही कहत है, पूरा गुस्सा हम इन लोग का ई गाना के बहाने निकालत है। कुर्सी कुर्सी मत कह बरतिहा, कुर्सी के महंगा ई बा। कुर्सी कुर्सी मत कर बरतिहा, कुर्सी के महंगा ई बा। चटाई बिछा के नीचे बैठ जा, नैका फैशन आइल बा। चटाई बिछा के नीचे बैठ जा, नैका फैशन आइल बा। खाना खाना मत कर बरतिया, खाना के महंगा ई बा। खाना खाना मत कर बरतिया, खाना के महंगा ई बा। पत्तल चाट के चुपचाप चल जा, नैका फैशन आइल बा। पत्तल चाट के चुपचाप चल जा, नैका फैशन आइल बा। कुर्सी कुर्सी मत कर बरतिहा, कुर्सी के महंगा ई बा। बोरा बिछा के दुआरा बैठ जा, नैका फैशन आइल बा। बोरा बिछा के दुआरा बैठ जा, नैका फैशन आइल बा। बोरा बिछा के दुआरा बैठ जा, नैका फैशन आइल बा। बोरा बिछा के दुआरा बैठ जा, नैका फैशन आइल बा। बहुत अच्छा सुनाई, ऐसा लोग के ऐसा ही गाना सुनावे के चाहिए। अरे बहुत बढ़िया डीजे बाजत बाटे, हमार तो हाथ पैर ऐसे ही बहुत हिलत है। अब हमसे यहाँ पे बैठे नहीं रह जात है, चल थोड़ा सा नाच कूद लिया जाए। मुंह में घी शक्कर बड़की जीजी, घी शक्कर। अरे हमहू तो कब से यही सोचत हैं। अब तो चल के जम के ठुमका लगाया जाए। अरे बड़की जीजी, तू तो कथक डांस करत हो, कथक। ई डांस कब सीख ली हो जीजी? अरे हम तो बचपन से ही जानत है, जब मौका मिलत है तब करत है। धिनक धिनक धिन ध ध ध ध ध, धिनक धिनक धिन ध ध ध ध ध। अरे बड़ा मजा आवत है ललका। बड़की जीजी तनी हमहनो के सिखा देत है। हाँ सबके सिखाइब सबके, पर अभी ना, बाद में, बाद में सिखाइब। अभी तो हम कथक नाचे गावे में एकदम मगन हो गए हैं, तो अभी हमको डिस्टर्ब ना करो। जैसे आवत है वैसे नाचो कूदो। जैया का आवाज तो तनको सुनाई ना देत है। बड़की जीजी अपने से गा के नाचाए। ढिंग चिक ढिंग चिक ढिंग चिक ढिंग चिक ढिंग चिक। दिल बे बेचैन बे, रस्ते पे नैन बे, ढिंक चिक ढिंक चिक ढिंक चिक ढिंक चिक ढिंक चिक। गजब बड़की जीजी गजब, का बढ़िया गाना गाई हो। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब नाही, मॉडर्न युग के कन्या हाई, इतना शासन सहब नाही। दैया रे दैया, ई कौन सा गाना है दखिनाही? ई नया जमाना का गाना है जीजी, नया जमाने का। अच्छा छोड़ो छोड़ो, और डीजे वाले भैया, अरे थोड़ा गाना तेज बजाओ। नाच लो जी भर के, नाच लो। द्वारे पे आई बारात, बारात मेरे द्वारे पे आई बारात। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब नाही, मॉडर्न युग के कन्या हाई, इतना शासन सहब नाही। फिर शुरू हो गई। अब्बे बूढ़ा सुन लिहा कि नाही, त अखिया नकिया दोनों नोच लिहा।